नहीं बच्चा, हम आए हैं तो कोई ना कोई वरदान दे करके जाएंगे तुम्हें। हाँ, ठीक बाटे, हमें अब अमर होए वरदान दा। चलो, जब जिद कर ही रहे हो तो मैं तुम्हें बताता हूँ। हम ना काम करब अब झंखा अउरी झाड़ी मा, मजा करब ससुरारी मा ना। ला रे ला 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 ला। हैं? ए, तै सुन। का? का रे, कैसन कलिए तोरे घर रोवाई होत रहा रे? पापा के दादा मरिए रहन। तोरे पापा के दादा मरिए रहन? हाँ। अरे वो बुढ़ऊ? हाँ। अरे सारे बेरामो राम रहन ना? हाँ। अच्छा जो ई सरवा एकर दादा मरियन, मतलब एक दिन हमहू मर जाब। सरवा हम मर जाब तो फिर का होए? हम तो दुनिया देख ही न पाइब। इतना हवाई जहाज वहाज बनत हउए, हम सोचे रहे सरवा हवाई जहाज वहाज में हम टहरित, अब हमहू मर जाब एक दिन बुढ़ाई के। कौन जुगाड़ लगाई? अच्छा हाँ, पिक्चरिया उच्चरिया में देखी त भगवान के सब जने तपस्या करतेन, भगवान परघट होइ जात हन। और जब परघट होइ जात हन तब वरदान देत हन। हमहू चलते ही भगवान से वरदान मांगब। अर रजा, आइ त गए रजा, अब चलती भगवान के तपस्या करब। अब भगवान हमरे ऊपर खुश होइहैं, प्रसन्न होइहैं, प्रकट होइहैं, तो हम उनसे अमरता के वरदान मांगब। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे प्रकट होबा राजू, कब से हम तोहार पूजा करत हई है, तपस्या करती बिना खाए पिए सबेरे से, जल्दी प्रकट होवा। हाँ, आपकी आँख मूंद के हम करत हई, जल्दी प्रकट होवा। ओम नमः शिवाय, ओम आँखें खोलो बच्चा। शिवाय। अरे भगवान, प्रकट होइ गया का तू? मैं तुम्हारी तपस्या से प्रसन्न हुआ हूँ। हमरे ऊपर खुश है सच्चाई में कि झूठे में? पैसा ही सही बतावा। मांग लो जो वरदान तुम्हें मांगना हो। प्रभु, हम चाहत हई न कि हम अमर होइ जाई। ऐसा नहीं हो सकता। नाही, ऐसन होइ के रहे। हमें और कुछ न चाहे, हमें खाली यह चाहे। जो जन्म लिया है उसको मरना ही होगा। हाँ, जब हमें अमर होए वरदान न देब, जाए सकत, हम जात ही तब उठ के। नहीं बच्चा, हम आए हैं तो कोई ना कोई वरदान दे करके जाएंगे तुम्हें। हाँ, ठीक बाटे, हमें अब अमर होए वरदान दा। चलो, जब जिद कर ही रहे हो तो मैं तुम्हें बताता हूँ। राम रूप के जंगल में जाना, वहाँ पे एक पुलिया पड़ेगी। उस पुलिया के आगे जैसे ही पहुँचोगे, वहाँ पे एक पीपल का पेड़ होगा और उस पीपल के पेड़ की छाल को जा करके तुम अपने जीभ से चाट लेना और तुम अमर हो जाओगे। ठीक बाटे, ठीक बा प्रभु जी, बहुत बहुत आपका धन्यवाद प्रभु जी, जवन हमें दर्शन दिया, हमें वरदान दिया, हमें अमर होए के तरीका बताया। जय हो प्रभु, आपकी जय हो। हर हर महादेव। आ राजा, अब तो हम अमर हो गए। भगवान जना, हम तो सोची भगवान न प्रगट होइहैं, लेकिन तो हम एक्कै दाएं पूजवा करे, एक्कै दाएं भगवान प्रगट होइहैं। मतलब भगवान हमें बहुत मानत हैं। तब भाई एक्कै दाएं कहे भगवान आवा, भगवान आई हैं। और सबसे बड़ी चीज, दुनिया में जवन चीज नाय भव तवन हम करब, अमर होइ जाब। अमर होइ जाब, तब ओकरे बाद एकदम ठाठ से सारे हम कबहूँ मरबे न करब। कीड़ा बिच्छी तब एकदम दरदराए के ऐसे पकड़ब, शेर फेर भूत फूत सारे चाहे जवन होए, मारी न पइहें जब हम अमर होइ जाब। लेकिन बताए रहन, कहाँ जाबा, पुलिया डकबा, पुलिया त डाँके है। कहे रहन वहाँ से कितना दूरी कहे रहन? अच्छा हाँ, कहे रहन थोड़की और दूरी जाबा, तब वहाँ पिपरे के पेड़ मिले। पिपरे के पेड़ त नाहीं देखात कतौ, चूतिया त ना देहन, बनाए देहन भगवान। चली थोड़ा और आगे देखी कतौ। जंगले झाड़ी में होई, यहाँ खुले में थोड़ी पिपरे के पेड़ होई। लेकिन बहुत बड़वार बतावत रहे, उ तो सरवा बड़वार हो त लम्बे से देखाए के चाही। देखी कतौ तो होबे करी। बताए तो रहेन यार, हो पिपरा के पेड़वा। हाँ, हाउ के तक पेड़ हो। पिपरा के पेड़ से जनात हो। हाँ, जय हो भगवान। हम तो सोची राजू तू झूठ ऊठ बोले रहा का? नाहीं, तू सच बोलत है, तबै तो तू इतना बढ़िया हमें वरदनवै दिहे रहे। बस खाली जाए के पिपरे के पेड़े के एक दाईं जहाँ जीभ लगाए चाटी ने, फिर हमें अमर होए से केउ नाहीं रोक सकत। चली जल्दी ने सरवा के, आप जल्दी पहुँची, नहीं कौनो दूसर सारे जाए के चाट लेइहैं तब का होई। अरे, आज गए राजा हम पेड़े लाए। अरे, जय भगवान की जय हो। हाँ, अच्छा, बताए रहन पिपरा कटा होए आधे पर से। अच्छा, हाँ, यह कटा त बा, मतलब यह पेड़ बा। बस जहाँ जीभ लगाए के से चाटे न, त हम अमर भए। हाँ, राजा। हाय, हाय, हाय। अब तुहका हम चाटब। अब जैसे तुहका हम आईं से चाटब, वैसे हम होइ जाब अमर। तब हमें केउ मार न पाई। जय भगवान की, जय भोलेनाथ, जय हो प्रभु। जना हमें वरदान तो दे दिया। ए, चाटी, तुम्हें चाटी। आय हाय। ए। आय, आय राम। हैं? आय, आय राम। तू कराहत हउए। आय, आय। चाट लेई, आय। देख लेई। आय राम। पहिले देख लेई के बा। पेड़वा थोड़ी न भागी है। लेकिन बुढ़वा बेचारा कई जने अब केउ कराहत बाटे। जैसे अवजिया बुढ़ा मनई के लागत बा। अब मर हो गया है। देखे पाप मिले, कई जने भगवान हमार परीक्षा लेत होए कि देखी बुढ़वा के बचावत है, पहिले चाटे जात है। त हम चाटब न, हम पहिले बुढ़वा के बचाइब, ओकरे बाद फिर आइब चाटब, तब भगवान खुश होइहैं। नहीं त का पता लग, अब हम चाटे के चक्कर में हम परीक्षा में उनके फेल होइए, तब तो हमार मार लेइहैं भगवान। भगवान, तू हमें चूतिया समझत का राजू? हैं? हमहूँ पढ़ा लिखा मनई हई, हमरो बुद्धि बा। तू सोचत है कि चाटे और बुढ़वा के न छुए त परीक्षा में फेल होइए, हम तोहार कुल चलकिया जानित है। तू कैसे कैसे सबकर परीक्षा लेत है, जाना? तो अरे, तो अब हम पास होइके देखाइब राजू, तू औरो वरदान हमें देबा। चली पहिले अच्छा बुढ़ऊ के देख ली, का जाने भगवान है वो बुढ़ऊ के रूप में। देखी, देखी भगवान, हम परीक्षा में पास होई अब राजू। अरे दादा। अरे का बचे? कैसन? ये जंगलवा में कैसन सूता है? अरे का करी बचे, यहीं पड़ा रही थे ऐसे। हाँ, का भा? बचई, अरे बचई। तोहार कुछ मदद करी हम? नाही बचई, बस ऐसे यहीं पड़ा रही थे हम। अरे ते, ई जंगले झाड़ी में बतावा, सियार माकर अब्बे तोहें खाई जाए तब। अरे बचई, रुका दे। बैठाई का? हाँ, दे उठा। बैठा, बैठा दादा, बैठा। हाँ, बतावा, कैसन तू ये जंगले में का करता है? का करी बचवा, उठे डोले पैरू के बटबइन की है, आपन ही पड़ल रही था दिन भर। हाँ, दिन भर ही पड़ल रहा था। हाँ, का करिए, बुढ़ौती के जनते है। अरे, तो घरे दुआरे रहे के चाही राजू। के घरे दुआरे के बा, कहाँ घरे रही? कैसन? अरे, हम अकेले है बचई। आज 8-9 साल से ही पड़ा है हम। 8-9 साल से? 800-900 साल से। 800-900 साल, एकर मतलब कहीं बुढ़वा अमर त ना होई हो का? हमें लगत है जाके पिपरा उपरा चाटे उटे रहल होई, तब ही अमर होई। अच्छा, वो दादा, एकर मतलब तू अमर है या का? हाँ, हम अमर है बचई। ओ, तबे सरवा हम कंफ्यूज होइए, तबे तुम्हें सियार माकर शेर चाहे जवन आवे, तुम्हें कौन मारी ना पाई। पूछे त हम ही ऐसे पड़ा रही थे। हाँ, तब तो तोहार तो बड़ी मजा होई दादा। अरे मजा का हो, अगर अमर रहा होइत न, ये नौजवान ही पड़ा रहा होइत तब न मजा रहा। काहे? अरे अब उठे के तो पौरुखै न बा, का मजा रही। अरे राम रे राम। अब खाली बैठ के बस। मतलब अमर है लेकिन जियरे ना रही है। जियरे ना रही, अब उ तो बैठ पइबन के डोल, अगर डोलू पोर पावत रहा होई तो घूम टहर के समय बिताई लेइत। अब ऐसे बैठे बैठे एकदम का बताई बचई, सोची ले हरदम, ई का पनौती पाल ले, हमें से अच्छा मौत मिल जात त बढ़िया रहत बचई। हाँ? अरे अमर है राजू, दुनिया अमरता बदे मरत है, तू मौत मांगत है। अरे बचई, बहुत सांसत होता जीव के। हाँ? न केहू आगे पीछे, न कोई बोले टहरे वाला। अगर तैकी पैर उखरात त डोल टहर के मनोरंजन होइ जात है, आपन जीवान मान होइ जात, नहीं त एक जगह बैठे बैठे। अरे बच्चे, ये अमरता के वरदान ठीक नाई बा। चल अच्छा दादा, तू अमर रहा, अमर रहा, हम तई जाते, हमें बहुत जरूरी काम बा। हाँ, चला। हाँ सरवा रे, ये तो सरवा हम तो कंफ्यूज है, ये भगवानो हमें चूतिया बनाएन। ये तो जना बुढ़ऊ दादा मिलियन कि हमार काम होइए। जना बढ़िया करे हम पहिले चाटे नाहीं, नहीं तो हम सरवा बस चाट ले होइत, अमर होइ जाइत। और अमरे होई का करब सरवा जब बुढ़ौती आई जाई, हैं? अरे मनई जिए के ललसा रखत है कि जहिया तई से हमेशा जवान परा रहे, और तई मनोरंजन करे, यार वार घूम टहर के। नई नई मेहरारू लड़की देखिहैं, अब बुढ़ौतिया में के देखी, हैं? अब उहे बुढ़ऊ रहे न, उन तो मरे अटका हैं, उन मौत मांगत हैं। बात सही है, वैसे भी बुढ़ौती सरवा बड़ी खतरनाक होत है। हैं, बुढ़ौती में न कतौ जाए पावा, न लैट्रिन पेशाब कर पावा, उठे बरे के शक्तिये न रही त का होई? भगवान से चलत ही कह देब, हमें ऐसन कौनो रास्ता बतावा, जौने से हम अजर अमर दूनो होइए, मतलब बुढ़ाबो न करी हम, हमेशा ऐसे जवान परा रही और ओकरे बाद अमर रही, तब दुनिया पर राज करब। चली भगवान से फिर मांगी ते। अब फिर भगवान के मनाई, फिर प्रगट होए, अब 4 घंटा हमसे तपस्या करवइहैं। चला तपस्या कई लेत है अब। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम। बोलो बच्चा, अब तुम्हें क्या परेशानी है? अरे प्रभु, आइए, हमें ऐसा न, हमें खाली अमर होए के वरदान न चाही, हमें ओकरे साथे साथे न अजर अमर के वरदान दे, जइया हम कबो बुढ़ाबो न करी और वैसे जवान एकदम परा रही प्रभु। बुढ़ौती आई है, होवा देखे एक जने अमर परा रहे न, बुढ़ा के लुज लुज बहन, उनके जियरे ना बा गाड़ी में, तो का करिहैं? तो वैसे हमरो जब जियरा न रही त हम अमर होई का करब? हमें वरदान द, हम ऐसे जवान परा रही हमेशा, और ऐसे हम जियत रही मरी ने। अच्छा, तो मतलब तुम अब बुढ़ा भी नहीं होना चाहते हो? हाँ, हमें यह वरदान चाहिए। लेकिन बेटा, उसके लिए तुम्हें बहुत दूर जाना पड़ेगा, बहुत परेशानी उठानी पड़ेगी। अरे, तो हम कुल करे के तैयार ही, तू खाली बतावा। बेटा, रामकुमारी पहाड़ी को क्रॉस करके जाओगे, जंगल जैसे ही पार करोगे, वहां पे एक श्याम सरोवर मिलेगा और उस सरोवर का पानी तुम पियोगे तो हमेशा के लिए अजर और अमर हो जाओगे, जीवन में कभी नहीं बूढ़े होगे। ठीक बा प्रभु जी, ठीक बा। ठीक है बच्चा, तथास्तु। प्रणाम प्रभु जी, अब हम चलत हई। अरे राजा, अब तो भगवान हमें बताई देन राजा कि अब जाए के खाली पानी पी लेब, हम हमेशा अमर रहब और बुढ़ाबो न करब। अब चलत हई हम श्याम सरोवर की खोज में। भगवान बताए रहेन, लेकिन सरवा दिखात उखात ना बा कतौ। सरवा ही अमर होए के जवान होए के चक्कर में न, अरे मोरी राम राम, 500 किलोमीटर चल के आए हैं। अरे मोरी राम राम, शेर ओर न मिले हैं। आय, जवान त बन के रहब हम, अमर और जवान, जौनी समय जवान एकदम हमेशा परा रहब, दुनिया भर एक सारे का अय्याशी करब हम। हाँ। सरवा बताए त रहेन, कोहीं जाब पहाड़ जैसे पार करब त सरोवर मिले, कतौ दिखात ना है बा सरवा, कितनी दूर जाए के बा। इतना सरवा अगर हम कमाए धमाए में अगर ध्यान लगाए होइत, बड़ी रुपया कमाए होइत। लेकिन सरवा क्या खाली चला एक दा जहाँ हम अमर भए, जवान भए न, तो फिर ओकरे बाद ना टेंशन बाटे। तब तो हम सारे के हम कमात रहब चाप के। अरे मोरी, अरे हाँ, गोड़ पिराए लगा। अब हिम्मत ना गवाही करत हवा आगे जाए के। का करी, ई भगवान न, भगवान ये परगटो न होइहैं, नहीं तो बउन से कह दीत कि हमें ले चला पहुँचाए दे। अब उन्हें परगट होए के मतलब हमें मंदिरिये ले जाए के परी। हाँ, गोड़ पिराए लगा। चली थोड़की और होए, बस होवे कुल। हमें लगत होई होए काम, श्याम सरोवर हुई बा। चली, अरे मोरी राम राम, डोलात ना हो, कैसे पहुँच जाई एक दाएँ सरोवर में, पानी पी लेई, हम खुदे एकदम हमेशा के लिए अमर और जवान होइ जाब। हाय। अरे मोरी राम राम। डोलात ना बा गोड़वा में, जैसे सरवा जाँत बान्ह उठा बा। अरे, श्याम सरोवर यही बा लगत ह। हाँ, बताए तो रहे न। हाँ, हाँ, गुरुजी, जय हो प्रभु। अब हम अमर बनि जाब, जवान बनि जाब, अजर अमर, न कभो बुढ़ाब, न कभो मरब। अब चली, चली, बस खाली एक अजुरी पानी जहाँ श्याम सरोवर के हम पिए, हमेशा के लिए हम अजर और अमर होइ जाब। हाँ। हाय, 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 जय हो प्रभु, जय हो, धन्य हो प्रभु। हम तो सोची जना तू झूठे बोले होबा, लेकिन बहुत बढ़िया बा। मान सरोवर लाए त आइए। अब हम्मै अजर और अमर होए से केउ ना रोक सकत। अब हम जीवन भर कभो न बुढ़ाब। अब हमेशा जवान परा रहब। चाहे उ 1000 साल होए, चाहे 5000 साल होए, चाहे 1 करोड़ साल होए, हमेशा हम ऐसे जवान बना रहब। चली, हचाक से पानी पी मान सरोवर के। कहते एकदम पूरा मन सरका देत है रे। कैसन झगड़ा होत हो? करब, तुम दूसर बियाह करब। देख, ढेर पहले झगड़ा देख लेई, पहले पी लेई। लेकिन अब पिए के चक्कर में ओन्ने झगड़ो करब बंद कर दिए। हम जानू न पाइब केथा बदे एन्ने झगड़ा करे रहन। ऐसे बढ़िया पानी तो सुखाए वाला ना, अब तो हम श्याम सरोवर देखी ले, जानी गए। अब एन्ने सारे सामने पियब, एन्नो सारे आइ पी लेइहें, एन्नो अजर अमर होइ जइहें। अइसन करी, पहिले हम चली एन्ने के झगड़वे देखी और एन्ने के हियाँ से भगाई। भगाए के बाद तब आई हम पी। काहे से सुखाए वाली चीज तो हौ ना कि तुरंते सूख जाए सरोवर। सबसे बढ़िया, हाँ, चली पहिले हम पूछ लेई। यहीं रहे, तुन्हें लोगन जा जिन कतौ, अब्बे आइब हम तोहें सबके पियब, अब पी के हम अजर अमर होइ जाब। तोहार देखा गोड़ो धरत हई। हाय, हाय, हाय। बस यहीं रह जा, हम तुरंत झगड़ा देख के तुरंत आए। देखी। देखा बाबू, कहा थी हमार जमीन हमरे नामे कइ दे। कैसे तोरे नामे कइ देई रे? कैसे ना करबा? अबहीं बाऊ के ससुर जियत हन, उनके नामे अबहीं जमीन बा भाई, हमरे नामे भवन के तोरे नामे कैसे कइ देई रे? हमें चाहिए, हमें दूसरा शादी करे के बाटे। अरे, कहते एकदम पूरा मथवा सनकाइ देत है रे। सनकावत नहीं, हम करब, हम दूसर बियाह करब हम। देख, ढेर बढ़ बढ़ के बोल जिन। बोलत ना आई। अबहीं जब तक बाऊ के नाम भैया, ए, कैसन का यार, जाके यार, मूड खराब बाटे इसे। हैं, कैसन का बा, कैसन झगड़ा करे है? त हमने समझ लेते जुभक। हैं? अरे भैया, तई से पूछत है राजू, कैसन केथा बदे झगड़ा का पूछत है? हमरे दोनों मिला के झगड़ा हुआ, बाप पूत के झगड़ा, तुझसे का मतलब रे? बाप पूत? और का? अरे यार, तोहू जवान, तोहू जवान, मालूम नहीं था कि राजू साले भर के तू सब छोट बड़ा होबा, बाप पूत होइया तब तक। कितना उम्र तोहार साल? हमार ढेर ना हुए, बस 500 साल। 500 साल? तोहार? 400 साल। 500 साल, 400 साल, मतलब भैया तोन्हा लोगन राजू देखे में लगत होगा भाई 25-30 साल, 20-22 साल का लवंडा होबा तोन्हा लोगन। अरे तई लगा हमार राजू। का लगा है? तो कैसन मतलब राजू तोन्हा लोगन अजर अमर हा का, मतलब बुढ़ाबा ना का कबो? नहीं, हमने वरदान लिए ही भगवान से। राजू तब तो बहुत खुश होए के चाहिए, तो कैसन तोन्हा लोगन आपस में झगड़ा का खुश रही राजू, वरदान का रही रे? पछतात है। तू कहो राजू, तब तोन्हा लोगन जवान है या अमर है, तोहे सबके खुश होए के चाहिए, तो कैसन तू सब झगड़ा करे है? अरे झगड़ा ही ना करे राजू, हमारे मेहरारू रख लेने। तोहार मेहरारू रख लेन? तब का? तो का करी यार, जब जवान है भाई हम, और मेहरारू मर चुकी हो, बुढ़ाए के चली गई हो, तो बतावा अगर रख ले तो का दिक्कत हो? का दिक्कत है के? यो बतिया सही कहा। हाँ? 500 साल तू है, तोहार मेहरारू ते बुढ़ाए सुढ़ाए के मरी होई, नातियो पोता मरी हाँ, कुल बुढ़ाए सब एकदम पार हो गए हैं। सब पार हो गए हैं। केउ ना बचा है। केउ ना बचा हो? ना। तब तो बड़ा मजा आवत होई तुम्हें सबके। का मजा आ रहा है? मजा आवत है? खराब भल बाटे। जवान जवान नाती नतीरू कुल सामने चला जात है, देख के भाई हाय होते हुए का मजा आवत है? मतलब तू सब जवान जवान परा है, तोहार सबके नाती पोता कुल बुढ़ा बुढ़ा मर जात हैं। तब का? ये तो बड़ी तकलीफ होत हो यार। तकलीफ तो है। तो ई बताओ, तोहर सबकी कुल झगड़वा घरे करे के चाहिए, का झगड़ा करे है? अरे यार, का बताई भाई तोहका हम, ई ना झगड़ा करे, अब सोचे चलते वो कुंडली के पानी बाटे हुए पिए, जौन भगवान सरथुआ देहन वरदान, सोचे थे वो सराप हमने के उतर गया, उतरे कुछ होता ना बाटे सरवा। मतलब पिए तबो ना उतरे। बहुत पिए यार, बहुत पिए हमने, बहुत पछतात है यार। हमो पिए, बबुओ पिए, दोनों जने एकदम वैसे के वैसे जमाने पड़ा है। अच्छा ठीक हो भैया, तब तोन्हा लोगन झगड़ा वगड़ा जिन करा, अब चला जा ना। हाँ, झगड़ा वगड़ा जिन करा, बाप पूत है राजू। सरवा रे, हम कितनी बड़ी गलती करे जात रहे। हमहू अजर अमर होए के वरदान लेत रहे कि हमहू जीवन में कभू न मरब, हाँ, बुढ़ा न होबे। अब बतावा, अगर हम जवान रहिए, हमार मेहरारू लड़िका कुल बुढ़ाइ जइहैं, पोती पोता, नाती नतेरुआ जेतना रहिहैं, कुल बुढ़ाए बुढ़ाए हमरे आँखी के सामने मरिहैं, ते तो सरवा के यार बड़ी तकलीफ होए यार। हाँ, जब अपने आगे के लड़िका हमरे सामने बुढ़ाए बुढ़ाए मर जइहैं, ते तो सरवा के वरदान ना, ये तो सराप लगत हो हमें। हे भगवान, बहुत बढ़िया भयल कि जना हम ना कुछ करे, और बहुत बढ़िया भयल कि जना मैं हम चाटे गए रहे, तो हमें बुढ़ऊ मिल गएन, और जना ये हम सरोवर के पानी पिए बदे आए, तो जना हमें एन्ने बेचारे मिल गएन कि जना हमार आँखी के पट्टा खोल दिया प्रभु। ई तू धन्य हो तोहार माया प्रभु, हमें बचाए लिहे। अब हम जीवन में कबहूँ हम अइसन वरदान न लेब। और भइया, हम सबके इहे कहब कि केहू ई सब वरदान के चक्कर में न पड़े, काहे से कि अगर अमर होइ जाए, अजर होइ जाए, न कबहूँ बुढ़ाए न मरे, ताकि किथाक सुख ले, जब ओकर नाती नतेरुआ, लड़िका पोता, बाल बच्चा सब उही में ओकरे सामने मर जइहैं, त कितनी तकलीफ होए बतावा। ये तो नरको से बदतर जिंदगी होइ है। हे भगवान, अइसन अमर होए के केहू के दिमाग में ख्याल न आवे। हमें बचाए लिया, धन्य हो प्रभु।